रे, तोका का होइ गे रे? अरे का होइ गे रे, उठ। ए भैया रे। तै काहे ना रोत है रे? हैं? 1 घंटा से हम रोवत है, देखा तो का? थक गए हम। तू रो। अरे, अरे भैया। अरे भैया। ई मानो लोग के दुख हमसे नाहीं सहा जाता है, जवन मरे के बाद ही परा रह जाते हैं, हमसे नाहीं देख जाता है। हम जाते ही नियम चेंज करावे जाते हैं। नारायण, नारायण, नारायण। अरे, लागत बा केहू मर गया बा। अब बुनिया पूरी मिले जात है। चुप! चुप! एकदम चुप! हमरे ज्यादा मर गया ना, हमका मारा दादू, हाँ? ओका ना देखा था हमारी। चुप, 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 पहले चुप, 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 एकदम चुप। चुप। सारे रोज नेवता नेवता करत रहे, हाँ? और जब आज नेवता के दिन आए, ब्याह ब्याह करत रहे। जल्दी जाए सारे अपन बाबू से कहि दे, बड़की बुनिया वाली और बड़की पूड़ी और पनीर जरूर बनवाई। जा, जा, जा। क्यों रे? ए बाबू, ए, ए बाबू, चुप रहा। ए, चुप रहा। ए बाबू, चुप रहा। चुप रहा, कहत है। ज्ञान तो निपोर है, ज्ञान। कहत है, शांत ही रहा एकदम। ज्ञान ना, चला तेरा एक तैयारी करा। ए बाबू, ए, सुन ले बढ़िया से। छनौआ बुनिया और बड़की पूड़ी, पनीर जरूर बने चाही। ना चाप देबे, नहीं, नहीं, तू मर जाबा, ध्यान में रखना। अरे, तो ये ऐसे बोलबे, सारे हमार बड़का भाई मरे बा, और तई बुनिया, बड़की पूड़ी और पनीर में ये। करिए, के तोका बुद्धि देस रे ई सब, हैं? के देस है? ए भाई, ये ना दौड़त दौड़त आवत ना, आवत आवत ना, इन कहे ना। कहाँ बाटेन? कहे ना, छनौआ बुनिया, बड़की पूड़ी और पनीर जरूर बनवा जा, अपने बाबू से कहि देते। कहाँ बाटे सारू? कहाँ बा? कहाँ बा? चल दिखाओ, चल। चल, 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 चल दिखाओ। ई बा सार। चल दिखाओ। ई बा। ए। यही है, यही है, यही है। कुछ नहीं, यही है। ना, ये का मारा सारे के? का मारा? चल। दरवाजे से बहुत मार खाए हम। चल। मिले अगर पूरा, पूरा ही खाइए बहुत देर। पूरी खाई, खाइए, पहले तो कमजोर लगते। बड़की पूरी जनावा बनी। अरे भाई रे, इतना पहले सारे, इतना पहले सारे। हमार भाग जाए रे, पकड़े ना। आज के बाद खत्म नहीं होता, खाए के जाओ। आह, आह, बड़ा गर्मी भी आ रही हम लोग में। मन कहा था पृथ्वी लोक चला जाए। गड़त मूड़ मोर संभार देबू का हो, हाइलोजन पड़ोजन में मार देबू का हो, हाइलोजन। हाय स्माइल, बड़ा गर्मी बा यार। नारायण, नारायण। तू राजू ही गर्मी में प्रकट हो गया, मैं लगई। का राजू, नहा नहा ना किया? नहीं प्रभु, अभी नहा नहा ना। चला दूर रहा, दूर, दूर रहा। का नारद, केउ कुछ कहि देस का? नहीं प्रभु। केउ मार ओर देस का? नहीं प्रभु। कौनो गढ़ ओढ़ देस का? अरे नहीं प्रभु। मेहरारू बेलनिया उलनिया देस का? अरे नहीं, नहीं, नहीं प्रभु, हम ऐसे नहीं, कौनो बात नहीं है। हमार मेहररुआ बहुत मानत प्रभु। तब कौनो ठुसिया सिया देन का? अरे प्रभु, कैसन बात करा है दुनिया, हमें क्या ठुसिया वाला, जो हमें ठुसिया वाला हम तो फुर्र से उड़ जाए थे। तब का पेरुआ से इतना बड़ा मुंह लटकाए खड़ा है, हाँ? बताओ का परेशानी है, का बात है, कब से है, पेरुआ से लटकाए मुंह, बता नहीं सकते, साफ साफ बताओ, का बात है, बताओ जल्दी बताओ। का बताए प्रभु, पृथ्वी लोक मानव ऊपर इतना कष्ट आ गया है, का बताए। बैठे, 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 पहले तो बताओ तो, बैठे। प्रभु, पृथ्वी लोक मानव ऊपर इतना कष्ट है, हमसे देखिन न जाता है। अच्छा बताओ, मानव कौन कष्ट है, ऐसे परेशान है इतना? कष्ट यही है प्रभु, मानव के ऊपर जो नियम लगा दिया, बहुत गलत है, बहुत गलत। कौन नियम गलत लगा दी नहीं? ये प्रभु, मरे के बाद मनई जौन बाय बाय दरिये पर रहते हैं, और प्रभु नियमो तो को के बताया था? के बताया था नियम ऐसे लगा के? अरे वो नहीं, ब्रह्मा जी बताए ना यार। कौन ब्रह्मा? कहाँ के ब्रह्मा? बुला ले ब्रह्मा के, बुला ले। ए, ज्यादा गरमा जिन, बता देते नहीं, तलवारी ले मुड़ी काट दे, बता देते तार हम। ये काट में गर्मी ऊपर से बैठा है। प्रभु काट दे, कोई काट। लेकिन जो नियम लगाया, बहुत गलत नियम लगाया। जब जब देखी धरती लोक पे मनई मारा थे ना, तब तक मार कर जब एकदम फाटा था। काहे नाथ, काहे नहीं होता? जब तू मनई देखत मरत, तू रोवत लागत, तार करेजो फाटत है। और जब तू का हम रोवत देखी था, हमारी दम दुन्नो वरिये करेजो फाटे लागत। तू नारद जैसे कहा वैसे नियम लगाई, बतावा कैसे नियम लगाई, अब तू बतावा। प्रभु, कुछ नया करा, नया, कलयुग चलता है। ये तो हमहू के पता बा नारद। कुछ ऐसे करा, मनई मरे और एक बात दिखावे नहीं करे, गायब हो जाए, अच्छा नहीं है, गायब। ठीक है नारद, जैसे कहता वैसे कर, जैसे नियम गायब हो जाई मरे के बाद कह देता ही, लेकिन के संदेशो पहुँचावे जाए मर गए, कैसे पता लागे? प्रभु, नारद कौन दिन काम में आएंगे? जाते धरती लोक पे, सब बताई का, आज बाद मनई मरिहैं तो गायब हो जाई, गायब। जाई? हाँ, जा, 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 वहीं तू जा, वहीं चेंज करता ही जा। ठीक है। जा। पृथ्वीवासी, सुन ले जाए, यमलोक के नियम चेंज हो गया। आज बाद जौन मनई मरिहैं, सीधा गायब हो जाएंगे, गायब। अचानक हो जाएंगे। का हो? कतौ नेवतो तो ना यार आपका? काल इतना चापा गया हुआ, अबे तक सुधरा नाहीं? अरे यार, उतना तो हम रोज चापा पेले जाते रहते हैं, न्योता में इतना सब चलत है, लेकिन यार, कोनो जुगाड़ लगाओ, दही एक न्योता के बाद एक न्योता, एक न्योता के बाद एक न्योता, यार, रोज रहा यार, तब मजा आवा यार, यार, लेकिन एक मजा ना आवा यार। आहा, राजू दम बकचोद है क्या? नारद भगवान पंचायत बटोरे रहे, सुना नाहीं? कहाँ हो? आए अर्जुनपुरवा में। नहीं। और का? का बताएं? आए बताए नहीं। हाँ? मनई मरी दरी रही है ना। नहीं। मरे बाद मनई गायब। गायब? और का? सही में? हाँ। अरे यार भैया यार, इतना बढ़िया यार जुगाड़ यार, अब तो चाहे रोजा ही न्योता करा यार, रोजा ही। कैसे रोजी करबा? अरे हाँ, एकदम पगला है तू हूँ यार। बतावा। चाहे जेका उठा के लेके जावा, बांध पेड़े में, उनका छोड़बा जिन करा 13 दिन ले, घरे वाले कह दे मर गेन, हाँ, हेराई गेन। चला उनका तेरही करा। चला। बड़की पूड़ी खावा जाए। छनौआ बुनिया और पनीर। हाँ दो। हाँ, एक नंबर। आज से किडनैपिंग शुरू। अरे आज से घरे खाना बंद। बंद हो जाए, न्योता कहा सारे मोटाए कोलू हो गया। किडनैप आदमी। कब हो? पेल दे, हमरे मुंह में पेल दे, पेल दे। पेल दे। चापा से मार जाबा सराऊ तू। ए, आदमी, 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 आदमी। अरे, चल, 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 पेल, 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 ओका पेल, अरे, छोड़।